बाला जांगर तोहर नहीं खियाई गवा बाटे। आज कई दिन से तेल चुका बा। नाय कहत जातिन कि तेल पेराई लेई, सरसई फैलाइ देई, सरसई बनाई नाई, डब्बा धोई नाई। इनकर सबकी कुल काम नाय है। खाली उहै है काव, चला सोवा, चला मोबाइल देखा। वह मोबाइल देख लेही, कुल काम होइ जाए। मोबाइल से खुदे न खाली ए अम्मा। का? तू सरसई अकेले ही बनवा, हम घरे में खाना बनाई। छोटको जनी कूदी हइन, कहत हइन हम नैहरे जाबे। नैहरे जाए बिना कूदी हइन? हाँ, बहुत तेज नैहरे जाए बिना कूदत हइन। कहत हइन तोहें दुनू जनी के हम बनाई खियाई, सेवा करब। अच्छा, तू पगलान हऊ, हम जाए देब त पता ही लागे। हे अम्मा। का? आई गई। हम जौन बाटे जाते नैहरे। अब का करे के? का जात हऊ नैहरे? उ का करे के नाही, जौन बाटे हमरे माई के तबीयत खराब बा, हॉस्पिटल में एडमिट है, उनकरे आज पानी चढ़त बा। आज का हमरे कपरवा बैठ काबू का रची ओहरे चल तू? का तोहर हमेशा जरत रहत चुरई बड़ी है रच के अदब हम ना रहा, चढ़ी रही कपारे हरदम। अम्मा। का? कहते जौन है जाए दे तू, हमरे माई के जौन है तबीयत खराब बा, हॉस्पिटल में। अरे तोहरे माई के तबीयत खराब बा, हमें ना देखत हऊ, हमरे लगे हऊ, हमार ना तबीयत देखत हऊ, हम कैसे बाटी? अरे तोहई का बा, तू तो भला चंगी बाटू। अरे भाई, तोहई हम भला चंगी देखाबई करब, काहे से कि हमरे लगा बाटू ना, हम से तो बहुत तोहई सबके पीड़ा बाटे, हम तो तोहई ठीक देखाबई करब। कहा, मैं नहीं कहा, हम तो तोहरे संगे संगे हरदम रही थे। हाँ। तू तो हमेशा लूका लेसे रहत हूँ। माई के जाए बिना बहुत तेज हईन, हमार तबीयत ना देखत हईन, नैहरे ना जाए के हऊ। अरे तो हमरे माई के ज्यादा तबीयत खराब हो, तू तो देखत ही अपन उठत बैठत खाना पीना सब कुछ खात या। खात है। सुनत हो, इनकर मन कहा तू खाबो जिन करा। हाँ, हम न खाई तबे भले रही। जाए देना, हमरे माई बहुत ज्यादा तबीयत खराब बा, उनकरे पानी चढ़त बा, हॉस्पिटल में एडमिट बाटी, समझू? ऐसे नाय कहत है जाए बिना नैहरे। चुप मार के, चुप मार के हट जा, नैहरे ना जाए के हऊ। नैहरे ना जाई कहाँ। कंजइयो पहुँच जाती आग लगावे हर जगह। जात हऊ कि नाय? देखत हऊ अम्मा कैसे बाजत ही। अरे जंतु ना, झगड़ाऊ के पेड़ हईन। इनकर दुल्हा कमात बाटे, तू मारत हईन एकदम उल्टी नाय बाटी। हरदम हम्मे धसकन देत रहतिन हरदम। तोहई इन्हें कपारे चढ़ाए बाटू। और ऐसे बोलतीन ना, देखवा, पढ़ी छोड़ा के टहरा त हमरे नाव लिखे जाई बानी। जा बांध द। ई सरवा जब से हम घर फाने, मिस्त्री सारे कबहू ढंग से मिलल ना है। हमार घर बन ना पावा सरवा, यही आधे पे जाए के रुका, एकदम दिमाग खराब भव सरवा, समझ ए ना हो। का हो? खंजटियम का करता हाँ? ये देखत हूँ घर बनवावत है, मिस्त्री सारे परेशान कर देना, उतरे ना है जवन हो आधे पे रुका अब कितना दिन से। कहत ही, एठो बात कही। कवन बात बतावा? हमेशा हम तोहार बात मानी थी, अबर तुम्हार बात मनबा? बतिये बतैबू तब ने, माने लायक होत मनबे करब। उ जौन बाटे हमका नैहरे जाए का, हमरे माई के बड़ा तबीयत खराब बा, हॉस्पिटल में बाटिन एडमिट। हाँ, तो हम जा देते हम नैहरे। तो माई से पूछू है? माई से तोरे, माई से पूछे, माई तोहर अराराई के हमरे ऊपर चढ़ बैठिन, चिल्लाए लागिन। तो माई देखा जवन कहे से उहे माना, जवन माई कहे उहे हमहू कहब। माई का कहे से पहले के हमें बतावा तू। माई कहत यहाँ नाही तो कहूँ जाए के जरूरत ना बा, हमहू तो यहाँ बीमार रही। और कौनी और बीमार यहाँ है? एक एक टाठी खात यहाँ, खाए खाए खसका जात यहाँ बेटे के तेरे टाठी, और कहत यहाँ हमहू बीमार रही। हाँ, तो माई जवन कहत बा उहे मान ले। अगर माई कहत बा ना जाए के बा, तो हमहू कहत ही ना जाए के बा। सौख सीधी एक बात। तो नियाहू दही जरूर नाती, कबो हमार बात कोनो मनते नाई। आय अब तू हमार बात को मान लिया, लुआ तोहार बात माना। हाँ, चलो, जौन समझ में हो जा, कहीं ना अब जौन माई कहे उहे होए। फालतू में दिमाग खराब कर देथिन, पता न कहाँ से आई जाथिन। सरवा, हम यहाँ घरे दुआरे के बारे में सोचा थे, कैसे कैसे मिस्त्री लगा घर दुआर बनवाई, इन फालतू में जौन हो, नैहरे जाए भी तो चकवासी हैं, नैहरे जाही पता न का। हर महीनवा में तीन चक्कर इनका नैहरवा जाए के परेशान रहत ही हरदम, फालतू मूड खराब कर देत, पता न कहाँ से आई के सरवा। कलूटी और घेचहिया सास नैहरे ना जाए देती हैं हमका। अरे बतावा, हमार महतारी आज बीमार है, बेचारी हॉस्पिटल में एडमिट है, ओका हमार जरूरत है, दोनों जनी जाए ना देती हैं। अब देखा कैसे मजा चिखाई थी, ऐसा ऐसा कांड करब ना, खुदे कही देही कि जा नैहरे, अब जरूरत नाई ना। अरे कि तो नियावत दहिजरक नाती बा, काजनी कैसे हम सात फेरा ले लिहे बियाह कइके, पछतात ही। अरे कम से कम एक तो समझे चाहे कि केहू के महतारी बीमारी ओका जाई देई, के चाहू नाही जाए देती हैं। हाँ माई, देखत है केतना दुबराए गए बाटे। ई कई कई बोतल चढ़ाए हैं तोरे। हमार तो देख एकदम से करेजा जो ना है थर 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 कांपत आए, लेकिन का करी, मजबूर है। उ गंटड़हिया सास नाही आवे देत भी हमें। अरे ई का होत हो? गंटड़हिया सास कौने माई से बतियावत हौ घेचहिया से? ए देखा, हमरे महतारी घेचहिया उचहिया जिन कहू, बताई देत ही। हमई कहबू त निक लागे, अब तोहरे महतारी कहब त ना तोहई कब कहे सुनू हूँ? सुनत त हई। कब सुनू हूँ? चुप रहा, बहस जिन करा ज्यादा। हे कोयर बाला के बीच मर चला कोयर बाला। हर हमेशा झगड़ा ढूंढत रहा तू, ढूंढ ढूंढ करी पतोह झगड़ा। बड़की से त नाहीं कइले तू झगड़ा, हमरे न जिए जब देखे तब लगाए रहा तू। हमहिन तोहार पूरा सोना चानी हर ले है, घर दुआर। तू ही त कहे में नाई है, त का करी? कहे में नाई है, कहे में ना होई तब तक नैहरे निकल जाए। देखत ही हमरे महतारी का हाल भवा, देख ला, तू ही देख ला, कैसे तीन तीन चार चार बोतल चढ़ा बा। अरे भाई, माई माई हैं, सास माने का? सास माने कुछ ना। चल मम्मी रखा। हाँ, ना सास कबहूँ महतारी बन सकत है, ना पतोह कबहूँ बिटिया। कबहूँ महतारी बने के कोशिश करू, अगर बने के कोशिश करू तो तुमहूँ बिटिया बन जाई। हाँ, हाँ। समझू? हाँ, हाँ, करती है। चला, जो तोहार जान दे देबै, तू कबहूँ न बिटिया बन आया जाई। जान दे देबू, चार चूल्ही का आग जान दे देबू। एक रोटी संतुष्ट दे, वही बहुत है। मार के कोयर बाला बहस ना है। निक के हमरे माउस ना बतियाई दिहिन घंटड़ा। अबो कलूटा कहाँ चली गओ? सुन ले, तुम्हें झगड़ा करे हमहू के, हमहू के बनाए बिना छोड़े ना। कहाँ गऊ है जेठानी रानी? आवा, कोयर बालई कहा आई। आवा। कोयर बालई है। दुम दुम चलत तू। के तैसे नमक लगे सैबू, जैसे लागे पहुँचते मान उल्टी ना आवत हूँ। कोयर हम बाली। चला। चुप रहा, सारी झगड़ा तोहरे लगवाई या। काहे तोहरे चलते आज तू महाभारत करवाई देबू घरे में। बवाल जिन करा, तू आवा बाला, हमें तनी पतील के है कोयर बाल लेबै। बाटू पतील के? हाथी ऐसा तू बाला हम लगाई। खाबू एक एक परात तू, एक एक बटुआ चावल खतम होइ जाए, पता ही ना चले। आ हाथी हमका बनावत गया है, तू हाथी गोबर छुआ पिले ना होई, होइ जाबू हाथी। अब चलत ही ना, इतना चभक के लगाई देब ना कि ताकि ये हींच ना पावे। बल तू कैसे ना जांगर खियाई गया है का? बाला जांगर तोहर नहीं खियाई गवा बाटे। हाँ, फैलागो, भैंसी की तरह। इतना हुमचे हो तू चला बाला, हमरे बस के नाई बे। बोले के तोरे बस के बा, चला। लड़ाई करे के तोरे बस के बा। तू चला, तू चला, हिसाब में पता लागे, लगाए हैं नहीं से लगाए जा, छीटने आए हैं। कलूटा, कलूटा जो ना है, देखा कलूटा कितना सहल चलत बाटे, देख तू कैसे ना। काहे निकाल दू राक्षसनिया उ सारा? घोड़ा से मुँह लइके ना देखेला ना सुनेला, हर हमेशा लगाए रहथिन। न बाल पे आवत हौ, न लगाए पे आवत हौ, खाली चपर चपर बोलत हौ। हुमचत रहू काहन हिस तू? का भा? बोल गया हो? बोलू जिन ना, ना भाई, मुँह धइ तोड़ दे, जान लू, देवरान जेठान भले उ समझब ना कुछ। पता लागे। हाँ। यहाँ से ना बलाओ लाए। पाँच हाथ एक बाटी। हाँ। कान हिस तू? नहीं, इनसे बलाए, परसन तापे मारा जान बूझ के जबरदस्ती खूब, जबरन लगाई दे बाटू, जब हिचाते ना वो हमसे। अब हम छोड़ चली जाए ना तो लगाए लगाए ही बलबू बताए देत है। तहार नौकर है का हम अकेल बाला भैया? नौकर नाहीं होत का हमार कुछ हऊ का? बूढ़ा दूध लगावे लगी है, पहुँच जाबू पहले जो ना बाल्टी लेके, बाल्टी के दूध पियत हूँ, सब ये गिलास पियत तो का बाल्टी के दूध चाहे, तबो ना हिच पावत यहाँ। और तू सूंघत हो, पीतू ना आए। हम तो लगावे जाई थे, तो लगा के धर देथुन, अगेठवे मस गोल हाँ, हमका दूध महकत, हम दूध कौन छूबो ना करे, भले इतना मेहनत करी थी। महकत है, दही पूरा अकेले चाह भी नहीं आवत है, महकत है। आए रो चढ़ावई, ला बाला अपन अकेले, हम बाला बोलब ना, समझू? ये नाय बलवासी हो, बजवासी बाटू तू। हम अकेले ही बालब। ठेंगा बाल देवाऊ। एक काम करिही ने, जहाँ करिहे उही। दुइ दिन से बहुतै नाटक उतारे बाटी ने। पता न काउ देखे हन, हम लगाए लगाए बाली। जा, जा, अबे तोहे अम्मा यहीं बताइहैं। जा, तू ज्यादा ही बौरान बाटू। कलूटा, बहुत हमरे ऊपर शासन लगावत रही। अब खिंचबू अकेल तब मजा आए, दूसरे के बहुत शासन लगावत हूँ। कहो हे गोरका, उ कलूटा हो, तू गोरका हो ना, काहे छोड़ के भाग गया हो? कोई रवा बालत रहू त। कैसन तू हर हमेशा कान लगाए रहत हूँ, माछी की तरह। अकेले ही बालत बा, तू भाग के आओ, यहाँ देश संवारत हो। त का करी, हमरे बस के बात नाहीं रहनु, इतना हचक हचक के लगावत रहे, खींच नाहीं पावत रहे। खींच नाहीं पावत रहो, खाई पावत हो, ओसे तू कमजोर बाटू। हचक लगावत रहिन, काहे छोड़ के भागू? ज्यादा लगावत रहिन, बार छोड़ के भाग गया है। तो तोहई लगाए हो तू। हम तो लगावत रहे, तबो नाहीं बाल पाइन ही। तबो नाहीं बाल पाइन, तब तू छोड़ के भाग ले हो। भाग लेबे करब। भाग लेबू त कैसे ई चले भैया? अच्छा भैया, एक काम करा, हमरे लाग बा भूख, अपने मन से त ना एक दो दिन पूछत हऊ कि मम्मी खाबू कि ना खाबू। खा चाहे आग लग जाई। वाह, मुँह तो चलावत हऊ खूब गबर गबर। हमरे माई के तबीयत खराब बा, हमको कुछ नीक नाहीं लागत बा, ना तोहार बोली ना भाषा केहू के कुछ ना। अच्छा, जा, अच्छा मैं खाना लियावा। लियावा त चिल्ला ना। जब देखा तब घबरात है, ई कैसे रहे, ई रहवासी बा कि नाय? दिन भर एक एक टाठी खात रही और जौन है इनका कुछ काम धाम तो रहत नहीं। अरे हाँ, हम कुछ ऐसा करी ना कि बुढ़िया के काने क धुआं निकल जाए, तब मजा आए। ला बूढ़ा, तोरे बड़ा भूख लागत है ना, अब एक मुट्ठा मिर्चा पीस के तोहरे दाली में डाल घोर देब, अब तू बढ़िया आराम से खाबू। जब चिचियाबू तब तोका पता चले। तू अपने मने हमका ना भगाई दू तो मैं अपने बाप की बिटिया ना आए। जब पूछही करे, "ई का बा हरियर हरियर?" तो कह देब, "कुछ नहीं, अचार आटई, सब्जी चुक गई रही।" कहाँ गऊ हो? कब से गई है खाना आने? पतोहू हैं पतोहा, इन्हें अपने पता ना कौने संवर सिंगार में रहत हिन। इन्हन कुछ सरात ना आए बे। का करत रहू, वहीं के ना आवत हो? खाना। खाना? कुछ ना, वो जौन है किचन में तनी टाइम लगा और का। किचन में टाइम लगा है। अरे बहू, ई का हउआ हरियर हरियर? ई कुछ नाहीं अम्मा, ई करौधा के जौन है अचार है, खा एक बार, बड़ा मजा आए, कहबू बार बार मिले। अच्छा। अरे मोरी माई। अरे मोरी माई, ई काव बनाए है रे? अरे माई रे। पानी ले रे। पानी? हम ये चाहत रहे पानी ना तो चार चूल्ही के आग दई देब। अरे कनवा से निसका जात रे धुआं। निसका तार कनवा चाहे फाड़ के दरवाजा हो जाए, ओकर मलकिन है का हम? अरे मोरी माई, मर जाब रे। अपन दर्द समझ में आवत ना? लियाओ पानी। ऐसे हमार महतारू बेचारी हॉस्पिटल में तड़पत हुए, जैसे तू तड़पत या। अरे मोरी माई। अरे ले ले तही खो। हम काहे खाई? हाँ, हम ना खाबो। एका खा अपन। पानी लेके आओ जल्दी। हे बड़की, पानी ले आओ रे। अरे माई रे, अरे का रे बड़की, तोरा ना सुनान का रे? ई तो काहे करौना का अचार बनाए है रे, बाप रे बाप। निरल मार। लड़के बझावत रहेला, कैसे इतना तीत बाटे? अरे बहिनी, हे देखत हऊ, कहत करौना का अचार बनाए है। अरे अम्मा, देखत हऊ, करौना का अचार तोहई बनाई दे हैं। या, इतना इतना मिर्चा पीसे हैं, देखत हऊ या। आय। देखा, तोहई मारे पे लख लेहे हैं इनो। या देखा। अरे राम हो। वाह, अरे। कहत रहे अम्मा उनके बियाह में कमई गहना चढ़ावा, मानू ना कहू गोर बा, स्टैंडर्ड बाटे। देखा या तोहार जवन सांसत करब जिंदगी ले लिए। अरे मोरी माई, चला उठाई ऐसे, ई हमें मारे पे लखे रही, मारे पे लखे रही, हमार जनवा बुड़ गया। अरे। ए पीहू डार्लिंग, पीहू डार्लिंग, कहाँ हऊ यार? जल्दी आवा। का है? कैसन चिल्लात हा? हमके आज हमरे दोस्ते के जौन बर्थडे रहा, वहीं जवैया रहे, संझा के तनी हमार कपड़वा प्रेस कर दे तू। तार नौकर लागा ही? अरे नौकर ना हुआ, मेहरारू हऊ ने, तो नौकर हम तोहे कहत हई। कैसन मेहरारू तोहार? भुलाई गया का? हमरा माई के तबीयत खराब रहन, जाए ना दे रहा था। नौकरानी ना होई, खुद अपन कपड़ा अपने हाथ अरे यार, उ कुल बात छोड़ा, तू हमार कपड़ा खाली प्रेस कर दे, हमें संझा के जाए बर्थडे में। बर्थडे में जाबो, केक चाटई। हम कहे तनिके जा उहे कपड़वा हमार प्रेस कर दे, लेकिन उससे पहले तनी तेल ले आवा, हमारी गटैया लगन नस चढ़ गई रही, बहुत दर्द करत, तनी तेल लगाए दे तू, बहुत तकलीफ होत हमरे। हाँ, हाँ, ठीक आए, ली आवत ही। तनी जल्दी आऊ। पता न काहे आजकल हमार मेहररुआ गरम देखात, का बात हम कुछ समझ ना पावत है। एकरे दिमाग में काव चढ़ी, इतना हमसे पहले प्रेम करती, इतने अच्छे से रहत रही। पता नहीं करे का होई बाटे, गरमाई जात है, धाय मम्मी गरमाई जात है, धाय हम्मे गरमाई जात, सबके गरमाई जाती। का बात हम समझ ना पावत है। आइयो तेल लेके, तनी लगाई देते। हाँ, आई गए। लगाई दे। खाली खाए खाए कचहरी से मोटान जा बस मछरी की तरह। तो का अब हम मोटान है, तोहे कौनो तकलीफ होत का? तकलीफ तो होबे करते, जहाँ जाई थी सब कहा थी कि तोहार मनसेधू भैंसा सोई क्या पता नहीं काऊ खात है। तो का अब काऊ खाई थे? कुछ तो ना खाई थे। अरे ये किसन दबावत हो? अरे माई रे, लेहेस रे, बाप रे, किसन दबावत हो? अरे, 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 अरे माई। एक तो गदाहू तो और घटाई नहीं जाता, ऊपर से भैंसे जैसे अल्लात हा। अरे तू मीजत हो, दबावत हो, लगे जनवई ले लेबू, हमें ऐसन लागत है। आ तो चबक के मीजब तब तो तोने गटाई दर्द खत्म होए। ये चबक के मीज देत हो, तोड़ देबो मुड़िए में से, हमें लागे कोनो से दुश्मनी का तो से? कैसन दुश्मनी तोसे बा? मनसेधू से कौन दुश्मनी रहा थी? हम सोचत रहे पातर चितर मेहरारू लियाए बाटी जौन हो हमार सही सेवा करे, ये तो हमें लागत बाटे जौन हो पहलवाने के नहीं मसक दे टूट जाब हम। तोहार सेवा करो, ऊपर से चार बात तोहार सुनबो करे। अच्छा। आग लागे जाए, तोहार सेवा ना करब हम। ऐसन काम करा, तू जौन सेवा करू कुल ठीक बा, तू हमार खाली कपड़ा प्रेस कर दे खूब बढ़िया से, तनी किरी चोकर खूब बढ़िया बनाए दे, हमें संझा के बर्थडे में जाए के बा, तू जा। हाँ, जाबा हुआ लका लका कुकुरों की तरह केक चाटे ना। हाँ, कुकुरों ने केक चाटे, जब हम तेल लगा लेब, जा तू। अरे बाप रे बाप, जवन गटई हमार दबान दबाए रही ने, जना तो चिल्लाने, अरे माई रे, तबे आज हमार बचा जान, नाहीं तो आज हमार जिंदगी ले लेत, मारी नहीं आवत हमें। पता नहीं कैसन मेहरारू हरदम नसान रात करे, हरदम नशा चढ़ा रहत हमरे पीछे, पता न का एकदम हाथ गोड़ धोए के पड़ गए बा, समझी में ना आवत है। हे भगवान, आज जिंदगी हमार साफे बची, हमें मारी ना आवत नाहीं थी। हमार हियाँ केहू दुख दर्द बूझे वाले हइये नाहीं बा। सही कहत है, नैहर और मायके में बहुत फर्क होत है। बेचारी हमार महतारी हुआँ तड़पत होए हॉस्पिटल में। ये जो ना गंटेड़हियो हमका जाए नाहीं दिहिन। आ गदहू जब देखा तब हमका काम सहेजत रही, जैसे लागत बियाह नाहीं, हमका बेच के लइके आई हैं। आवा तोहार शर्ट जो ना ऐसे प्रेस कर दियब ना कि तू बर्थडे में खूब अच्छे से पहिन के जाबा। अबे तो हमका जनते नाहीं, जब हमरे घर के दुख दर्द केहू देत है तो हम सबके ऐसे हाल करी थी, फिर वो जिंदगी भर पछतावे करत है। दहिजरू नाती, हमार महतारी हॉस्पिटल में एडमिट है, अरे गदहू तो नियाहू जही हुआँ बर्थडे मनावे। आज तोहार हम बेस बर्थडे मनवाब, कबो सोचे न बा। चलते ही शर्टो झराई देबै और पहिन के जाबा तब मजा आए हुआँ। दूसरे के दुख दर्द केहू ना समझ में आवत। गरम हो और तेज। लाइट मारत आई तो। अब देखी, हाँ, अब मजा आए। ला, तोहार शर्ट खूब अच्छे से प्रेस हो गया। अब ला पहिन के जा। जाता हुआँ केक खइहीं, बर्थडे मनइहीं, हुआँ लड़कियन के साथे सेल्फी लेइहीं। आवा। कहाँ गया हो? तो नहीं आहू। ला आवा, शर्ट तोहार प्रेस भा बा, पहिना। आवत है, का चिल्लात हो, का है बतिया बतावा? शर्ट तोहार है, प्रेस कर दे, प्रेस कर धई दे, अपन खोल के देख ले। हाँ, ठीक है, पहिन के जाया। चला अच्छा, पहिन ले ही चली। तो शर्टवा हमार जराय देहेस। ई छार बदनिया एकरे समझ में ना आवत, ई का करवासी हमरे समझ में ना आवत यार। इसे गटई में तेल लगावे के कहे, तो गटई मसक देहेस हमार जवन हव, मसक तोरी ना आवत रही। इसे हमार शर्ट जराय देहेस। ई लागत बाटे नैहरे जवासी रे हम जाए ना दे, ही नाते हमें परेशान करे, एकदम सताए ना आवत। अब हम बतावे, एक्के हमरे शर्ट रहा, गरीबी माटा गिल कइ देस, हम का पहिर के जाए अपने दोस्त के बर्थडे में? आज मूड एकदम खराब कइ देस। अब ऐसन काम करत है कि भगाइन देथिन, नैहरवे जाए, अब नैहरवे सही से रहे कि पूछबे न करब हम। कि तब 2-3 साल जब छोड़ब नैहरे ना, तब समझ में आए करी। चलत है हम, हमार शर्ट जराए ना आए एकदम। कैसन कुकुरिया देखात ना बे का? ए जा, तू कहन जात हो, देखात ना बाटे? देखात ना बा, आँखी फुट गई है का? ऊपर पूरा बटोर कचरा कर देती है। तोहरे माई बाबू का आँख फूट जाए, तोहार आँख फूट जाए। हाँ, देखा, मैं माई बाबू के ऊपर चढ़ू जिन ना, बता दे, तारा दोनों आँख निकाल के तोरे हाथ धई देब। एक तो एक्को काम न करी ही धरी ही, और वहिन बाजे। तार बाप करता तोरे नैहरे से आइके। बहुत घमंड तोहरे बा। चली जाऊ यहाँ से, मना नहीं बाजू जिन, आँख निपोरे खड़ी ना, का कइ लेबू तू? हाँ, का करबू? है, सुनो ना, लो उपार ले। ए, देखा, जब लपटियाबू ना, इसे मार धच्चे से मैं खून दे देबू। हमरे आगे कुतरी है न, कपार, कपार, कहाँ, कहाँ, एक काम धंधा ना करे के, टाफी बिस्कुट खाई, खाई, चारों ओर छिटकाए रही है। ये हम ही लिखी बाटे, तो तू काहे ना खा ले, तू काहे लकलकात रहा, तू घरे, घरे? कर है, फेंक दे कर, जाई यहीं से। देखा, तोहरा तो बहुत ज्यादा हो जाती है। अब ना बर्दाश्त ना, अब जान लू। तोहर दुल्हा के जूता उठा के धई गया बा। देखा, कैसे फेंकत गया सामान उमान। का करबो फेंकत है? कैसे फेंकत गया? हाँ? कैसे सामान फेंकत गया? का करबो ना है फेंकत? का करबो, का करबो? काय है कुल? एक जगह रखा करा ना। अरे देखा हो छोटकू, ए अम्मा। हे, जौन तोहर बड़की माई है, देखत है, मारत है अम्मा। अम्मा देखत हो, हमका मारत है। केथा बिना बौरान है रे? केथा बिना बौरान है? कोर बालत रहे तो कोर इतना ठुस देत रहे, बालिन नहीं पावत रहे। खाना देख तोहरे खाना मिर्चा झोंक दे और हमको बात ए, अब मार भी। ए, ए, फालतू ना। भाभी, तू सही कहा तो हम समझ के। एक दिन हम कहा थे गटई में तनी साल तेल लिए गए लगाई दे, मसक दे हमार गटइये। का देखत यहाँ? और हमार शर्ट लगाई दे। हम समझ गए। तू बहुत बौरान। जब अपना दुल्हा के ना है तो और के का होई है? बहुत बौरान। का चाहत हऊ तू? हाथ जे लगा बता देता ही। देखा तो, अच्छा, ऐसा काम करा भैया, जौन तोरे समझ में आवे करा, लेकिन फालतू तू मार झड़क के हो जिन करा। बता देता ही। बटबा की नहीं, नहीं कहा था, नहीं ढकेल दे, नैहरे जाए, वही सराय। का चाहत हो? कमाई, कमाई बस में नहीं ना, तो सब जनी जोन चाहबू तोन कर लेबू। मूड़ पे चढ़ चढ़ मरबू, तो मरबू, ला मारा, ला मारा, जा, मारा दम होई। अरे। अरे, तू तो बरधा हऊ, के तोहे मारे? बरधा है? तो खोल दे, काहे ना चले चली जाई? क्यों तोका मारत है? तो सबके खुदा मारत है। के तोका मारत है? तू चुप रह, तो नहीं आहू। तू ऐसे बटवा की ये कान खेद देता ना, इहरे कमाइए जिन तो बोलिए बंद हो जाए। बहुत बाजे खड़ी रहा थी। जैसे तोहार मन से तू सारा कमाई जा। तू सोचो तो जैसे तोहार मन से तू तोरे कब्जे में गुलामी। ए, कुर्सी झाड़ू दिखाओ जिन। हाँ। बता देता। कहिना बनाए। ऐसा काम कर, तोरे जो समझ में आवत हो, तौन कहिना जो हटे से। झोटी तोरे को बार रहे ना, मुंडी कइ डालब। सेब संतरा आड़े आड़े लिया के मसकिहैं, त अइहैं बाजे तोहार तोन पचकावत हैं। कई कबर खियाए रहो तोनी में, नाने तोही से हउ का? तू खियाऊ का? दो दिन खियाऊ पड़ा था, घर छटक गवा। अम्मा खियावत हैं तू? कोबरन से जुनाम का बनवा खियावे लागू, कि जा बनाओ खियाओ सबके। अरे कम जो बड़े बड़े खान बनी बात। दबकहू लाग रहो, दबकहू लाग। मनसेधू मारन तो कोड़े दबकब हम। चुप, बजिंदा। ज्यादा हमसे बोलो ना, बताए देता ही। आ का कहू हो? बजिंदा, का कहू? अम्मा कहन बोल, तू देखत हो कैसे कहाँ ना सोचे रहते रे? मतलब हमार बोली देखात है, इनका बोली तोका ना देखात बा? हम जेठान है, लेकिन ये हम्मे एकदम समझत हैं घर के नौकरानी। जेठान हो, जेठान हो तो ऐसे ना कर तू हमरे साथे। दुल्हा सामने खड़ा, करत शरम ना बाजत बाटे। ए दुल्हा ना दिगड़ू आग लागे जैसे दुल्हा के, ऐसे दुल्हा का करे हम ओढ़ के बिछाओ। देखा जे हमरे कस बस में ना रहा है। कान मारता चप्पल होने क्या निकल? ए चप्पल उतर ही, ये चप्पल उतर तोर मुँह 20 चप्पल मरवाओ जान लू। अच्छा तू जा नहीं घरे भागे से जा। ऐसन काम कर, तू रह, शांत रहा। एके हम समझत हई का चाहत बी। अरे सुन भैया सुन, ई जब से अपने माई कहे से कि हमार माई बेराम बा, तबे सुधरियान बा। गई कोयर लगावत, वहाँ कोयर ना लगाएस, न लगाएस, न बालेस, वहीं परेशान के आज एक हफ्ता से परेशान केहे हैं, महीने दुई महीने से त थोर थोर दर्रत रहिन, एक हफ्ता से एकदम आंधी तूफान भई हैं। काहे न तुहूँ दर्र लेहू बीच में जाए अरे हम खा हे माई, तै बैठ, ई हमार ढेर दिमाग खराब कइ देब जानी। भैया आए जाए देते, जौन फैसला करही वह होए। अगर ओके नैहरे भेजे कहीं तुरंत भेज दे, जौन कही वह होए। न शांति से बैठ। डरात है, न तोरे माई के, न तोरे भैया के, न तोरे भौजाई के, को ना डरात है। देखो, देख, कैसे लड़त है, कैसे लड़त है, जैसे बजिंदा लड़त पूरा। आई तो हाँ आवा हो, कतौ हवा, ए लिए क्या है ना, आवा, आवा, भैंस रहा चरा के आवा। का कहू? जौने बिने उधरियान हऊ, उहो हमें सही बताई दे, हम तोहर छुट्टी कइ देई, ये घर दुआर जिन लावा, केहू लावा जिन। अब इनके माई के ना कफन खरीद के दे दे। हे, तू अपने माई कफन दे दो। देखत हई, कैसे हथौड़ी पीटत केहू जोरत बाटे। कफन दे, तोहर माई मर जाए, निपुर जाए, जर जाए। जैसे लागे तोहर माई पार होई गई है। तो तोहर माई बजिंदा डाइन हऊ, तोरे सबके मुँह के लागई। बटवाई की हो, बजिंदा है। देखत हऊ? उनसे लागा जी। हे माई, ये भैया आई गयन। का सुनात बरे तोहने का हस? वाह देख, हम दूसरे गांव में रहे, वहाँ सुजन है का हल्ला मचा बा। अरे खड़े है, कुछ बतइबे का बात हौ, दूसरे गांव में सुनात है? अरे भैया, हमार मेहररुआ जवन हो, सबकर जियत दुश्वार कइ देहे बा। कतौ माई से लड़ाई झगड़ा, कतौ भाभी से लड़ाई झगड़ा, कतौ हमसे। माई के जवन हो, खाना में जवन हो, पूरा एकदम मरचा झोंक देस, भाभी के मारत पीटत बा, हमार नटई दाब देस, हमार साइड जराई लेस। उ रहवासिये ना, उ नैहरे जवासी बा। अरे, अरे, कुल जानत हन, इनसे बताए रहे कहिए ना, ये कहत रहन, "चला, चलाई दे, रहाई दे।" करे माई। का बेटवा? अरे, जब वो इतना नैहरे कहता है, जाए भी दे, तो जाए दे, का करे तंग करत है इतना? अरे बेटवा, हम ना जानत रहे तनी तूफान कई दे, सबके मारे बिना तैयार बा, सबसे झगड़ा करत बा, कोयर बाले के उहाँ रगरा फानेस, झाड़ू मारत उहाँ रगरा फानत है, चौबीसों घंटा रगरा फाने तोके हम बतावत हई, अब इतना रगरा फानत ना, ओके 5 साल बीते छोड़ नैहरे, पाधुर होई जाए। जब पाधुर होई जाए ना, ओकरे बाद खुदे कहे, "हे, बोलाए लेता हो, बोलाए लेता हो, हमहू आए," तब बोलाऊ। बिल्कुल सही कहे बेटा। हाँ। एकदम बात सही कहा था भैया। हाँ। वह हमहू चाहत है। चला, ओकर फटाक से जवन कुछ होए, विदाई लिदाई दे, ओके विदा करा। चला, ठीक बा, चलत है। चल माई। विदाई देत है, कुछ न दे। हाँ, जिन दे कुछ। ठीक बा। इतना उखमच करत है, वही ले ले आपन कपड़ा लत्ता लेके निसकाए। हम पूछत त हइये न। चलाओ। हे अम्मा, कह देना कमाई पैसो जिन दही एक करू ठीक। न देही तबे ठंडी के रही। चला। चलत है एकर धाई देब, बाइक से बाहरे निकार के खींच के लियावत है, कहते जो नैहरे, नैहरे जाए बिना एकदम परेशान है। नैहरे जाए बिना परेशान है ने। चल नैहरे, जो, ले अपन बैग सैग पकड़ और निसर। जो। बारे हमार दिमाग, कितना अच्छा हम आइडिया लगाए, सबके अपने इशारा पे एक ही उंगली पे नचाए और आराम से काम भी होइ गया। अब नैहरो आराम से चली जाब। ये तो महतारी के बीमार होए के बहाना रहन हा। यही तो हम चाहत रहे कि जाई 2-4 साल अपने नैहरे में पड़ी रही। जा दहिजरू के नाती, सास हरे ही रगड़ा खा। मतलब, ई तोर चाल रहा है एकर मतलब? तू कहाँ कान लगाए सुनत रहा भांटस? जा, अच्छा, त ठीक बा, जौन करू, ठीक है करू, जा निकरा यहाँ से, जा। जा, जाब तो है यही। हाँ, जा। तोरे कहेस का?